का तू गरीब से अमीर बने चाहते हैं? हाँ भैया, अमीर बने चाहते ही। का तू अपने साइकिल के मात्र 10 दिन हेलीकॉप्टर में बदले चाहते हैं? हाँ भैया, हेलीकॉप्टर में बदले चाहते ही। का तू अपने मेहरारू के हमका दे चाहते हैं? तो नेटवर्क मार्केटिंग वाले हैं ना? हाँ, हाँ। आज के बाद हमरे यहाँ देखाएगे ना, हड्डी पसली तोड़ के ओके पीस के ना बाँट देब गाँव में। भाग जल्दी जल्दी भाग यहीं से। तू ऐसा ना मान, रुका, हम आवत है, तोको बताई। हमरे कंपनी में केउ फंसता ही नहीं ने, अब का करी हम? लावा सर जी ले फोन लगाई, का पता कुछ फंसाए के उपाय बतावें। हेलो, नमस्ते सर जी। हाँ, कहत ही, हम तोरे कंपनी में जुड़े तो जुड़ गए, पर हमरे उ ना समझ में आवत बा, अगले मनई कैसे हम फंसाई कंपनी में। हाँ, हाँ, तहार कहे के मतलब बा सर जी, वो इंसान से पैसा ले ले, आधी जानकारी देब, जब फंस जाइए तो पूरी जानकारी देब। ठीक है, ठीक है सर जी, तहार उपाय बहुत लाजवाब बा। अच्छा, नमस्ते सर, नमस्ते। आप सर जी जब बताए बाटे हैं, पीछे आप करब। देखा भाई, ये जेका गरीब से अमीर बने के बा और अमीर से गरीब बने के बा, वो हमरे कंपनी में जुड़ जाए। मात्र 10 दिन में ओकरे दुआरे फॉर्च्यूनर गाड़ी खड़ी करवाउब, ओकरे दुआरे BMW गाड़ी खड़ी करवाउब। भाई, हमरे कंपनी में जुड़िए भैया, हमरे कंपनी में। ये हमार मलिको के काम उसका देत है। अब रस खेत में घास ना होगी, यही चारे का आदेश दे दे। एक ना की का भर दी। का भैया, तार खेत है क्या? नहीं भैया, हमार खेत ना, हम दूसरे खेत में काम करी थी। अच्छा, दूसरे खेत में काम करते हैं? हाँ। का तू गरीब से अमीर बने चाहते हैं? अरे हाँ भैया, हम तो गरीब से अमीर बने चाहते हैं। और अपने दुआरे मात्र 10 दिन में स्कॉर्पियो गाड़ी खड़ी करे चाहते हैं? अरे यार, तो के ना चाहे, तो सब चाहते हैं 10 दिन में गाड़ी खड़ी हो गई है। बस, हमका ऐसे मनई के तलाश रहा है। तू अब्बे हमारे साथ है तो कहा अमीर बने दिखावत बाटी। चला। आवा। ऐसी बढ़िया मौका ना मिले। ये बैठी? बैठिए। बतावा रस अपने कंपनी के बारे में। बतावत ही। देखा भाई ये, हाँ। तोका हमरे कंपनी में मनई जोड़े के पड़े। का भैया, मनइयन के फेविक्विक जोड़े के पड़े? नहीं यार, हमरे कंपनी में मनई तब जुड़तेन, हाँ, जब तू ओकरे घरे जाए के उनसे जबरदस्ती 15-20 हजार रुपये लेके उनका कुछ प्रोडक्ट खरीदवा दे, यानी कि सामान खरीदवा दे, तब जुड़िए। अच्छा, तू नेटवर्क मार्केटिंग वाले ना हो, जेमन तीन मनई जोड़ गया थे? नहीं, नहीं भैया, हमारे कम तीन ना, बल्कि चार मनई जोड़ गया थे। अच्छा, अच्छा, चार मनई जोड़ गया थे। हाँ, चार मनई जोड़ गया थे। अच्छा, अच्छा। जाना कि जान बच। का तू गरीब से अमीर बने चाहते हैं? हाँ भैया, अमीर बने चाहते ही। का तू अपने साइकिल के मात्र 10 दिन हेलीकॉप्टर में बदले चाहते हैं? हाँ भैया, हेलीकॉप्टर में बदले चाहते ही। का तू अपने मेहरारू के हमका दे चाहते हैं? तो नेटवर्क मार्केटिंग वाले हैं ना? हाँ, हाँ। आज के बाद हमरे यहाँ देखाएगे ना, हड्डी पसली तोड़ के ओके पीस के ना बाँट देब गाँव में। भाग जल्दी जल्दी भाग यहीं से। तू ऐसा ना मान, रुका, हम आवत है, तोको बताई। कहाँ गया, भाग गया? यही लग्गो डाक पलट देब तोका। बतावा, एक दिन चार पैसे कमाता हुआ, वो छोड़वावे चाहता है। बड़का नेटवर्क मार्केटिंग वाला बहन, अगर यहाँ दिखाई पड़े ना, बहुत मारम, वैसे भाग ही जाते हैं। कौनो मनइयन हमरे कंपनी में जुड़े के राजी नाहीं होत हन। जहाँ जात ही, तहाँ लात खावे के पास बाटी, जहाँ जात ही, तहाँ लात खावे के पास बाटी। का बताई? ये एन्हन पेड़वन में फालतू खड़ा बाटेन। अगर एन्हन के अपने कंपनी में जोड़ ली, तो हमारा कितना बड़ा फायदा होई है। वो सही है। देखा भाई, ये जौन तू सब फालतू खुआ खड़ा बाटे ना, अगर हमरे कंपनी में जुड़ जात बाटे, वो हमरे कंपनी में, तो हमरे के ना चार चक्का ही घूमे पड़बे। वही ना, और सुना, जौन तू सब आम फरत बाटे ना, तो हमरे कंपनी में जुड़े के बाद कटहर फरे लागबे। और देखा, बता दे बाटे, और खातिर तो का का करे पड़े? हमरे कंपनी में जुड़े खातिर हमारे सेमिनार सुल्तानपुर कोरबा, वहाँ 15,000 रुपये लेके चला आया, ठीक है? ठीक है, वो कुछ खबर अपने सर जी बताई दी। हेलो, नमस्ते सर जी, एक खुशखबरी ये है। हाँ, बताओ तो, बताओ तो ही। हम गाँव में दुइ मनई जोड़े खातिर गए रहे, दोनों मिली हमका पकड़ के बहुत घर्राए घर्राए मारे, बहुत कमर टूट गया हमारे। ये तो बुरी खबर है, खुशखबरी और सुनो, बड़ी खुशखबरी। हम पाँच ठे आमे के पेड़ के फंसा लीन बाटी अपने कंपनी में। हाँ, तैयार होइ गए हैं 15,000 रुपये दे खातिर। ठीक है, ठीक है, आवत है, पार्टी है, ठीक है, ठीक है, नमस्ते, रखत है। अब जाके आज पार्टी है। हाँ, लेता है सेमिनार 15,000, ठीक है, ठीक है, चलते, धन्यवाद, नमस्ते।